पहिले ई बताओ। का करे के नाही, इहे कहे के मारे आए हई। अपना जब गौने दोंगे आए रह्यू, तो साल दुई साल का खेतवा में जाए के गेहूं कटवाए रह्यू, जौन तू हमरे मेहररुआ के गेहूं काटे के कहत हयू? तोहार मेहररुआ पटीदारी करत बाय का हमसे कि अगर हम साल दुई साल निकर के गेहूं धान नाय कटवाए, तो का उहो नाय कटवाई? अपना मेहरारू के आगे पीछे घूमा करबो, उनके चमचागिरी करबो, चला है हमसे बतियाए। जौन मेहरारू के अपने हाथे खाना खियावत हो, भला उ मेहरारू आके यही घामे बयारी में गेहूं कटवाई? का भइया, भौजियो तोहरे हथवा से खनवा खाथिन का? नाही। लागत तो वैसे ही बा, तब ना तुहसे गेहुआ कटवावत हइन। का बताई बहिनी, गर्मी के मारे तो हमार हालत खस्ता होइ जात बा। घर में एक ठू पंखो रहा तो बूढ़ा ओका लइ जाके दलनिया में लगाइ दिहिन। अब बताओ, दलनिया में पंखवा के कौन जरूरत पड़ गए, जौन दलनिया में पंखवा लइ जाके लगाए आइन? अरे, उहाँ तो चारी ओर से हवैया अइबे करत है, तब कौन जरूरत पड़ गए दलनिया में पंखवा लगावे के? अरे, पंखवा लगावे के रहा तो हमरे कमरवा में पंखवा लगाए देतीन, लेकिन नाही, जिद के मारे लइ जाके दलनिया में लगाए आइन। बताओ, घर में पंखवा रहत भरे में तबो हम गर्मी झेलत हई। इहे तो बैठ के इहाँ बेनवा डोलावत हई हम कब से, तबो गर्मी के मारे रहाइस नाय लागत बा। का रे ये छोटकी, तोका और कौनो काम काज नाही बा? दिना भर घरा में बैठ के बेनवे डोलावत रहिबे? जीजी, तू तो देखबे करत हऊ कि केतनी गर्मियाँ पड़त बा। गर्मी के मारे हमार इहाँ हालत खस्ता होइ जात बा। गर्मी के मारे तोहार हालत खस्ता होइ जात बा, और केहू के गर्मियाँ नाय लागत बा? तोहरे ढेर गर्मियाँ लागत है, हमरे गर्मियाँ नाय लगत है। हाँ? जेतनी देर से तू इहाँ बैठ के बेना डोलावत हयू, ओतनी देर में तू गेहुएं कटवाए लिए होतिउ। अबहिन तक तो केतना गेहुआ कट गए होत है। के गेहूं कटवाई हम? अबहिन गौने दोंगे आए हम्मे एक्को साल नाय भय, और हमसे कहत है चल के गेहूं कटवाई लेई। तो का तू बिना एक्को साल बीते बहरवा निकर के कमवा नाय करवइबू? साल भर तक कोहबर के दुलहिनिये बन के बैठी रहिबू? देखो जिज्जी, एहमे गुस्साए वाली बतिया नाय है, समझे वाली बतिया है। तू कहत है चल के गेहूं कटवावे के, अब्बे चार मनई देखिए तो इहे ना कहिए कि देवरनिया के आए अबहिन एक्को साल नाय भय और जेठनिया ओका बहरे निकार के काम करवावे लाग। तोहरई लोग के ना बदनमिया होई? बड़ी चिंता होए लाग तोहरे हमरे लोग के बदनमिया के। गेहूं काटे के कहत है तो कहत है उ बदनामी होई, और जब खनवा बन जात है सबसे पहिले निकार के खाए लेतिउ, तब नाय बदनामी होते। सिखावे चली है तै हम्मे, थरिया भर भर के लीले के दाई सबसे आगे रहिबू, और कमवा करे के कहत हई तो कोहबर के दुलहिन बन जातिउ। जीजी, पता नहीं तोहरे घर के कौन रीति रिवाज है, जाए के देखो हमरे नैहरवा में। हमरे भौजी के बियाहे के 2 साल होई गए, लेकिन तबो हमार माई हमरे भौजी के बहरवा निकल के कमवा करे के नाय कहतीन। और तोहरे इहाँ अबहिन दुलहिन डोली से उतरी नाही, ओका कहबू बहरवा निकर के गेहूं काटे के। उहे कुल सिखाए पढ़ाए के तुहू के पठे हइन का कि ससुररिया में जाए के 2-3 साल तक कमवे न किहू? नाही, ऐसन कौनो बतिया ना है। लागत तो हम्मे वैसे ही बाय कि अपना जैसन बाटिन तोहार भौजी, उहे कुल सौरवा सिखाए तुहू पठे बाटिन। जीजी, का तू झूठे परेशान भय हयू? काहे न मनई मजूर लगवा के गेहुआ कटवाए लेतिउ? लाव दे। काव देई? पैसवा, पैसवा। पैसवा दे, अब्बे मनई मजूर लगाए के गेहुआ कटवाए देब। अरे, कैसन जेठानी पाए हई हम, तू हमसे पैसा मांगत हयू? का कहीं हम कमाए जात हई, जौन पैसवा लाए के तुहे देब? तो का हम कहीं कमाए जात हई, जौन कहत है मनई मजूर लगवाए के गेहुआ कटवावे के? जब जानत है कि घर में पैसा कौड़ी के तंगी बा, तो काहे ना हम लोग सब केहू मिलके गेहुआ कटवाए लेई, ताकि मनई मजूर के पैसवा देवे से बची। देखो जीजी, तू चाहे मनई मजूर लगाए के गेहुआ कटवाओ चाहे ना कटवाओ, लेकिन तू हमसे गेहुआ काटे के ना कहो। अच्छा, तो तुमसे हम गेहुआ काटे के ना कही? बहरवा के कमवा ना करवावे के मारे हमेशा तू कोहबर के दुलहिनिये बन के बैठी रहबू। बहरे कहीं से आओ, देख के कितना अच्छा लागत है। मेहरारू हमार अगवे से खटिया उटिया बिछाए के रखे रहत है। बस एक्के कमी बा ओकरे अंदर कि घरा में दिना भर घुसुरी रहत है। औरो सबके मेहरारू हईन, जाए के गउँवा में तनी देख आओ। मरद जब तक कहीं से आए नाहीं जाते, तब तक बैठ के अगोरत हिन। और एक ठू हमार मेहररुआ बा, मरद चाहे कहीं से आवे चाहे ना आवे, ओसे कौनो मतलब ना है। बहरवा खटिया वटिया बिछाए के अपना दिना भर घरा में घुसुरी रहत है। कहाँ गए हमार मेहररुआ, तनी बोलाई ओका। मलकिन, ए मलकिन, अरे तनी सुनत हयू? आइ गयो तू, बोलावत रहेउ का हम्मे? बोलाए है तब न आयु है दौड़ के। अच्छा, का करे के बोलाएउ है, पहिले ई कहो। तोहार आदत बहुते खराब है। इहे कहे के मारे बोलाएउ है? अरे नाही, काहे तू गुस्सात हयू? कहत हई तोहार अपने से तो नियत होई नाही कि मरद कहीं बहरे से आवे तो लाव ओका दाना पानी दे देई। तो सोचे लाव अपनही से तुहें बुलाए के पूछ लेई, तनी हम्मे कुछ खाए ओए के मिली? काहे नाय मिली खाए ओए के? इहो कौनो कहे वाली बतिया है? तू बैठा रहो यहीं, अब्बे हम खाना पानी लइके आवत हई। कुल ठीक है हमरे मेहररुआ के अंदर, बस एक्के कमी बा एकरे अंदर, कुछ कहो तो पट से जबबवा दे देई। का भाई, खनवा लावे गए तो अबहिन तक लौटे बा, केतनी देर लगावत है खनवा लइके आवे में? का करत बा घरा में हमार मेहररुआ? कहो ए मलकिन, अरे खनवा लइके आइबू? आवत हई, आवत हई, आवत हई। उहे तो देखत हई कि कब तक लइके आवत हईन। लेव, लइके आ हई खनवा, जेतना मन कहे ओतना खाओ। तनको तोहरे अंदर सबर बोल के हइये नाही है। कहे जात हई खनवा लावे, तबो पचासनो दाई चिल्लाए नायो। काव करत रहू एतनी देर से? यहाँ बैठ के हम अगोरत है कि तू खनवा लइके अइबू तब हम खाइब, और तू खनवा लइके आवत हऊ अब। गए रहे खनवा काढ़े, तो शीशवा में देखत हई कि गर्मी से हमार कुल मेकअपवा उतर गए पसीनवा से। मेकअपवा करे लागे तो खनवा लावे में तनी देरी होइ गए। अब वही में तू पचासनो दाई चिल्लाए नायो। यहाँ मरद भूख के मारे छटपटात बा, और तुहें वहाँ मेकअप करे के सूझा रहा। लाए तो दिहे है खनवा, अब खातेउ ना? तनी एक बतिया ई बताओ, इहे खनवा तो कल्हियो बना रहा, आ इहे खनवा आजो बनाए हयू? नाही, कल्हिए वाला खनवा है, आज घरा में खनवा कहाँ बना? अब इहे कुल हम्मे खाए के रहि गए कि मरद कहीं बहरे से खट के आवे तो ओका तू बासी कुसी खाना खाए के देबू? घर में खनवा नाय बना तो ओहमे हम का करी? जौन रही उहे न परोस के तुहें लाके देब खाए के। काहे नाय बनायू खनवा? देखत हयो केतनी गर्मी पड़त बा। का जाई यही गर्मिया में चूल्हिया फूके? मेकअपवा हमार खराब होइ जाई कि नाही? वाह रे मेहरारू, मेकअपवा ना उतरे के मारे तू खनवे नाय बनैबू। मरद के इहे काल के बासिए कुसी खाना खियैबू। एक दुई मनई के खनवा बनवे के रहे तो कौनो बतिया नाय है। एक तो एतनी गर्मी, ऊपरा से एतना एतना मनई के खनवा हम कैसे बनाई? यही गर्मिया में खनवा बनाइब हमरे बस के बात नाही है। तोहरे बस के ना है तो खनवा के बनाई? तोहार भौजी खनवा नाय बनाए सकती? का करत हिन तोहार भौजी? का हमही के सिख पाए है कि जाए के दिना भर चूल्हिया में मुड़िया घुसेरी? कहबू तो बिहान से खनवा हमही बनाई दिहा करीब। और कुछ चाही तुहें? कह दो, यही लागे लाग तुहें दे देई। बार बार हम्मे परेशान ना किया करो। नाही, हम्मे और कुछ ना चाही, तू जा सकत हू यहाँ से। यह बतिया अगवे नाय बताए सका रहे, बेकारे इतनी देर से खड़ी है। देखत हई काम काज में तोहार मना नाही लागत बा। गेहुआ ना काट के तू खाली हमही के टुकुर टुकुर देखत हयो। देखत ई हई कि मरद से यही घामे में गेहूं कटवावत हयू, अब अपना मजे से खटिया पे बैठी हयू। देखो, अपने काम में लाज शरम नाही करे के चाही। अरे, अपने गेहुआ तो काटत हयो, कौन कहे दूसरे खेते में जाके गेहुआ काटत हयो? लाज शरम तनको तोहरे बाय? कौने बतिया के लाज या कौने बतिया के शरम? एन्हे देखो, गेहुआ काटे में कैसन लाज शरम। चार मनई अब्बे देखिहें तो काव कहिहें कि मेहररुआ अपना आराम से खटिया पे बैठी बा और मरद के यही घामे में गेहूं कटवावत बा। यही घामे बयारी में तो हमहू तोहार साथ देत हई। कौनो घरा में तो जाए के पंखवा के समनवा बैठी ना हई। केतना मरद के साथ देत है उ हमहू देखत हई। गेहुआ तू नाय न काटत हयू, गेहुआ यही घामे बयारी में हम काटत हई। अपना तो खटिया बिछाए के मजे से बैठी हयू। अरे तो गेहुआ काटे से का तू दुबराए गयो? गेहुआ काटे से हम दुबराए नाय गए तो काहे न आए के तू ही गेहुआ कटवाए लेतियू? का तोहार मोटैया कुल झर जाई? घरा में केतना कमवा करे के रहत है तू जानत हयो? घरा में कमवा करत करत हम थक जाइत है। अब चली तोहरे संगे यही घामे बयारी गेहूं कटवावे। कमवा करत करत तू केतनी थक गए है उ हमहू देखत हई। ढेर बकर बकर ना कई के जल्दी से तू गेहुआ काटो। यही घामे बयारी हम गेहूं काटत हई, अपना खटिया बिछाए के मजे से बैठी हईन। का भनभनहिया माछी बना है, काहे न गेहुआ काटते हो? कहत हई काहे खाली खटिवे लइके आयु घरा से, तकिया बिछौना कुल लइके चली अउतिउ, बिछा के यही खटिवा पे सोए जातिउ। तनको तोहरे अंदर सहुरवा बटबे नाई किहा। नाही, बिना सहुरवे के हमरे साथे तोहर गुजारा होत बा। एका गुजारा नाही, जबरदस्ती के गुजारा कहि जात है। तू गेहुआ काटत हयो कि नाही? भौजी, का तू हमरे मेहररुआ के कुछ कहिउ है? नाही तो, कहाँ हम तोहरे मेहररुआ कुछ कहे है? हाँ, एक बतिया जरूर तोहरे मेहररुआ कहे है, उ रहा गेहुआ काटे के। गेहुआ काटे के कहे रहे, ना आइन, चलो कौनो बतिया ना है। तू ना भौजी गजब कहेउ, उ अपने नैहरवा कहियो गेहुआ काटे बाय, जौन तू ओसे गेहुआ काटे के कहत रहिउ? अपना तो गेहूं कटते ना है, हमरे भैया से कटवावत है, आ चली है हमरे मेहररुआ से कहे गेहूं काटे के लिए। तबे तो हम सोचे कि आज हमार मेहररुआ खनवा काहे नाय बनाइस। बहुत मेहर बसुआ देखे, लेकिन तोहरे में के नाय देखे। भौजी अपना खटिया बिछाए के बैठी हैं, आ तुमसे यही घामे बयारी में गेहूं कटवावत हैं। एका मेहर बसुआ नाही कहि जात है। अच्छा, तब काव कहि जात है? अपना खटिया बिछाए के मजे से बैठी हैं और तुमसे गेहूं कटवावत हैं। तू यहाँ का करे आए हो, पहिले ई बताओ। का करे के नाही, इहे कहे के मारे आए हई। अपना जब गौने दोंगे आए रहिउ, तो साल दुई साल का खेतवा में जाए के गेहूं कटवाए रहिउ, जौन तू हमरे मेहररुआ के गेहूं काटे के कहत हयू? तोहार मेहररुआ पटीदारी करत बाय का हमसे कि अगर हम साल दुई साल निकर के गेहूं धान नाय कटवाए, तो का उहो नाय कटवाई? पटीदारी नाय करत बा, अपना तो किहिउ नाय, तो का चली है हमरे मेहररुआ से करवावे? खइहैं तो कटिहैं नाही, का करे के बियहवा किहे है? तू तो बिचवा में बोला ना करो, भौजी के संती कमवा तू करत है और चला है हमरे मेहरारू के कहे। तब एक काम कर, तहूँ आके अपने मेहररुआ संती कमवा कर। का करे के हम अपने मेहररुआ संती कमवा करे जाइब? अपने जैसन मेहर बसुआ समझे हयो। जब मेहरारू के संती कमवा ना कइ सकते हो तो बिचवा में ना बोला करो। अपना मेहरारू के आगे पीछे घूमा करबो, उनके चमचागिरी करबो, चला है हमसे बतियाए। जौन मेहरारू के अपने हाथे खाना खियावत हो, भला उ मेहरारू आके यही घामे बयारी में गेहूं कटवाई? का भैया, भौजियो तोहरे हथवा से खनवा खाथिन का? नाही। लागत तो वैसे ही बा, तब ना तुमसे गेहुआ कटवावत हईन। बेकार है हम अपने दूनो बेटउवन के बियहवा कराए, एसे अच्छा रड़ुए बैठा रहतीन जिंदगी भर, उहे ठीक रहा। दूनो बेटउवन के बियहवा कराए, लेकिन पतोहियन के लाए के ठगाए गए। केहू केहू से कम नाही बाय, ना बड़किए कम बाय, ना छोटकिए कम बाय। दिमाग खराब कइके धइ दिए हैं हमार। ई काव करत है अम्मा? देखात नाय बाय तोहरे, अँखिया के आन्हर हयू? नाही अम्मा, अँखिया के आन्हर हम नाही हई, और ना कनवा के बहिरे हई, लेकिन देखत हई तू चाउर पछोरत हयू, का करे के? भूख लाग बाय हमरे, जात हई चौरा पछोर के खिचड़ी बनावे। अच्छा, यही मारे चौरा पछोरत हयू, तब तो ठीक बाय। कहत हई अम्मा, तनी दुई मुट्ठी चौरा औरो पछोर लेतू, खिचड़िया बन जाते तो हमहू दूनो परानी खाए लेइत। के बनाई? जात हयू ना तू खिचड़िया बनवे, दुई मुट्ठी चौरा तनी औरो छोर देतिउ तो हमहू लोग के हिस्सवा बन जाते। यही से ना चार ठू बतिया सुनावे के मन कहत है तोहरे लोग के। घर में दू दू ठू पतोह रहत भरे में तबो खाना पीना नाय बना, और जब हम अपने लिए खिचड़ियो बनावत हई तो कहत है तनी दुई मुट्ठी चौरा और छोर देव, ताकि बनाए के तोहरे लोग के खियाई। अम्मा, जैसे तू हम्मे कहत हयू, इहे बतिया तनी जाके छोटकियो के कहो। ओका तो तू कुछ नाय कहतिउ, जेतना सुनावे के रहत है हमही के सुनावत हिउ। काव हमरे बारे में बुराई करत हयू अम्मा से? बड़ाई करे लायक तोहार कुछ बचा बा? इहे देखो अम्मा बैठ के चाउर पछोरत हईन, जात हईन खिचड़ी बनावे। अम्मा, तू खिचड़ी बनवे जात हयू? देखो अगवे हम बताए देत हई, हमरे लोग का हिस्सवा के चौरा ना छोड़ियो, काहे कि तोहरे बेटवा के लियाए के हम जात हई होटले में खाए। लगाइब अब्बे दुइये लात ना सीधी होइ जइबू। शर्मो नाय लागत तोहरे। पतोह जाए होटले में खाए, सास अपने हाथे खिचड़ी बनावे। अम्मा, जब तू अपने छोटके बेटवा से पैसवा मांगत ही तो कहत हिन पैसवे नाय बा, और मेहरारू के होटले में खाए के लिए पैसवा कहाँ से निकल आए? तू तो हमरे समनवा ढेर बोलिउ ना, तुहू माई कौनो कम नाय हयू। जेका बोले के चाही ओका बोलते नाय हयू, चली हयू हम्मे कहे। का रे छोटकी, मेहरी भतार चल दिहू होटले में खाए, एको दाई अपने सास से पूछिउ है कि अम्मा का तुहू चलबू होटले में खाए? जवानी में कहियो होटले के मुँह देखबे नाय किहिन त बुढ़ौती में का चलिहे होटले में खाए? अब कुछ नाय बोलत है उ छोटकी के। सास बेचारी खिचड़ी खाए, बेटवा पतोह होटले में खाए। बड़के के नाय कहत हई, छोटके बेटवा पतोह के कहत हई। घरा में खनवा बनाए देतिउ त ना होते? जानत हयू कि एक सबेरे से गए रहे हम गेहूं काटे, तो खनवा कैसे बनाए सकी थे? लेकिन छोटकी ई तो नाय गए रही खेतवा में गेहुआ काटे, ई तो खनवा बनाए सकत रही। के एक सबेरे से गेहुआ काटत रहा है? तू काटत रही ना हम काटत रहे? अपना तो खटिया बिछाए के बैठी रही है, वही घामे बयारी में गेहुआ काटत रहे हम, अउ आए के आपन झूठ मूठ के नाम कमात हयू। अच्छा, अपना गेहुआ ना काट के जेठऊ से गेहुआ कटवावत रहिउ, अउ कहत रहिउ गेहुआ हम्मे चल के काटे के। का हम मरद मेहरारू अलग अलग हई? गेहुआ कटे से मतलब, चाहे ऊ काटे चाहे हम काटी, बतिया एक्के है।